बड़ी ठंडी है भैया। चल, चल, चल। चल, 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 चल। ना पकड़ी हो। पकड़। अरे, सुलगना पड़े तोहरे ऊपर। लो, कि हम पटक दे तू बाबू। अब की पकड़ ले। ये पटक दे मुझे यहीं पे अगिया में। हाँ, डर, डर देखो। डर में कितना दम है। पकड़ लीस। अरे, फोन के आवे लागो? ये कंपनी वाले तो हमका बिल्कुल बर्बाद कर देंगे। Hello. Good morning sir. Good morning, good morning. अरे, उससे बात हुई थी। हाँ साहब। और वो यादव जी से? हाँ साहब। तो उनका भी आईडी लगाओ यार। जी सर। उनका भी आईडी बनाओ। जी। उनको भी जोड़िए। राम बाबू जी, आपको कोई दिक्कत तो नहीं हो रही है? नहीं, नहीं, नहीं। से इस समय हैं कहाँ पर? ऑफिस में बैठे हैं। राम बाबू जी, पहले तो आप प्लान के बारे में समझिए। बताइए। पहले तो आप जाइए और दो चार लोगों को दिखाए थे, दो चार लोगों को दिखाए थे। उनको एकांत में बुलाइए। हाँ, तो वो आए हैं, अब समझा रहे थे, मीटिंग करवाएंगे वहाँ। बिल्कुल, बिल्कुल। साहब, का बताइए साहब, मौका नहीं मिला था साहब, बहुत परेशान हम, और हम तो राम बाबू जी, मौका निकालना पड़ता है, तो करोड़पति बनेंगे। एक जने साहब नहीं बाजत है साहब, वो वो भी आएंगे। साहब, वो नीक नीक बतावत है कि हम का पीछा मत छोड़िएगा। हाँ, वो कहूँ दूध वूध बेचत रहे और जी, उनका हम जी। दिखा दे हम प्लान। जी, जी। बस वही प्लानवा देख के वह बाझ गए। नहीं, कोई बात नहीं, बाझने वाली कोई बात नहीं है। प्लान समझ में आएगा रहा। जी, जी। हाँ, तो वह 9000 रुपये हम लगाए देन कंपनी में ही हन। जी, जी। तो साहब, वो मांगत हैं हमसे। उनसे बोलो सब्र रखें। तो हम साहब कहाँ से दें? देखिए, आपको परेशान होने की कोई ज़रूरत नहीं है। कहाँ से दे दें? आप अपने पास से दे दीजिए। खुदे बाझा है जब 35,000। साहब, अब कुछ आप ही करो। पैसा लगाए, उसका 10 गुना आएगा। हमरे समझ में नहीं आवत है, आप कोनो मेर उनके रुपया 9000 दिलवाए दो, हमार तो 35,000 डूबिन गए। राम बाबू जी, जब आपके ही समझ में नहीं आएगा, तब ये लोग तो बहुत पीछे हैं। नेटवर्क का प्लान है, सब्र करें। साहब, हमहू ना कह पइबे। नेटवर्क मार्केटिंग में है ना, हमरे समझ में नहीं आवत है। क्यों? नीक नीक अच्छा खासा दुकान करत रहेन, और आप आज देखाए एक हमहू के फंसाए दियो है, का बताइए। अरे सर, ऐसी बात नहीं है सर, बहुत पैसा है इसमें। ले जाओ अपन कोट पैंट, का बताइए हम। बात कोट पैंट की नहीं है सर, सर इसमें जुड़े रहिए, बहुत पैसा है इसमें। अरे करोड़पति बन जाएंगे। तो का करी हम? आप कुछ मत करिए, बस तीन लोगों को और जोड़ दीजिए। और उनके रुपया? उनका जो रुपया मिलेगा, उसमें से आपको 75% मिलेगा। कब तक आई? जब तक आपके दरवाजे पर BMW नहीं आ जाता है, तब तक। मैं कहूँ भैंस वैंस बेच के लेके आए रहा, अपन गाय बेच दीन रहा, भैंस बेचिन रहा, तो लेके आए रहा, हमरे पास रुपया 9000 जमा किहिन रहा। मैं कहा था नेटवर्क मार्केटिंग में हम बाझ गए और कुछ कर्जा हो गया। अब बताओ था अच्छा खासा में 400 से 500 रुपये डेली वहाँ दुदाही में बेच लेते रहे, दूध गार कर। जहिया से नेटवर्क मार्केटिंग में आया है, यह प्लान में है, तो यहाँ से उन बतावत है कि घरे खाए के नहीं रहेगा। जी, जी। तब का करें? उनसे बोलो कि वो तीन लोगों को जोड़ दें। अब कोनो मेर उपाय करो, का करें? हम खुदे बाझा हन, चार दिन का और बधाई दे। ये मामा फूफा के बाहर देख लीजिए। रिश्तेदार के हैं। अरे दादा, रिश्तेदारियों छुड़वा देबे हो हमार। अकेले अकेले अमीर बनेंगे क्या? तो बाझेगा भैया, वही पाएगा। देखो भैया, रिस्क तो उठाना ही पड़ता है सर। कि आपन अपने पास रखो और ज्यादा हमें अब दौड़ाओ ना, और जौन कुछ हमार बना हुआ तो हमें वापस कर दो, अगर बचा हुआ नहीं तो कोनो बात नहीं, अब वही ठाव से हम बंद कर देबे। देखिए सर, हमारा आ गया है मीटिंग का समय, तो हम जा रहे हैं मीटिंग करने और बाद में बात करेंगे। घबराने की कोई बात नहीं है। ठीक है साहब, नमस्ते। बचवा नहीं, ये नेटवर्क मार्केटिंग वाले जहिया आए प्लान देखाइन, तहिया तो समझ में आवा, लेकिन अब बताओ, हमरे नाहीं समझ में आवत है। जब तक नहीं हम इनके प्लान में घुसे, आईडी नहीं लगाए ना अपन, जब तक जुड़े नहीं, तब तक रोज कचवाए डारी, कचवाए डारी, ये इधर कचवाई नहीं, बिल्कुल खोपड़ी के बात चाट ली, दोबारा ही जामा है, बहुत कचवाई। आए दिन रोज आवा दुकान में बैठे, बस सर, सर मैं फॉर्चूनर लेने वाला हूँ, ये देखिए आपके बीवी हैं, बच्चे हैं, पढ़ाई लिखाई करवाएंगे, अच्छे से स्कूल में एडमिशन करवाएंगे, पैसे की ज़रूरत है, आजकल सबको पैसे की ज़रूरत है। अतना पानी चढ़ा दीन कि बैठे बैठे तुरंते हमार दिमाग पंचर कर दी। का बताई, ये हमार दिमाग पंचर किहिन नहीं कि तुरंते लखपति छोड़ो, करोड़पति बनाए दीन 2.5-3 मिनटवा में हम। हमहू सोचेन कि कौनो बेर जल्दी से कइ ली, जुड़ जाई, नहीं कहूँ ज्यादा पिछड़ जाबे तो पता लागे सब कोई करोड़पति होइ गए हैं, हम यहाँ रोडेपति रह जाबे। और रोडपति छोड़ो, हम अपनो पत्नी के पति नहीं बन पाए थे। जाए दो। No, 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 no.